ही बर्थडे मा, और हमरे बहिनी आइन, पहले लूट लिहिन सब। और इनसे कही थे कि लाओ आधा हमें दिया, ते कहते कि अक्कन पबू तो काहे के दियर मा आयो। हमार भैया इतना सुनकट है, इतना सुनकट है कि का बतावे। अब हमरा सब ये जान लिया आए है टहरे काली माई के आए, काली माई चौरा, काली माई चौरा। काली माई चौरा आटा है। और वो देखे है भैया, हमरे खिया गन्ना वन्ना लद के जात है, वह खड़ा हुआ जात है, ये जान लिया वही लगे जात है। ये चला काली माई के पाँव आव धैरिया हो, काली। और यह काली माई के स्थान पे आई है। और काली माई सबका भला करत ही, हमहू आ जाई, जौने सब जने लाइक वाइक करा, काली माई की जान हमार भला कइ दिए। यह देखा दुर्गा जी के फोटो रखा बाटे। और बहुत देखियो बच्ची, देखियो काटा वाटा बा। ए चला ऊपर देखा दी हो। आ हमरे किया ये जानिए कि गन्ना वन्ना लगे, चला एक बैठा जाए। और सब जने का बतायो कौन चीज आए, लाइक कमेंट शेयर करके सब लोग बतायो कि कौन चीज आए। चला पे चढ़बू? हाँ? कौनी कहीं चढ़ा जात है? पीछे चढ़बू तो उल्ल होइ जाबू। हमरे सब डल्ला पे बैठे जात है, यही पे गन्ना वन्ना लगत है। और बहुत दिन के बाद एका देखत है, बहुत दिन के उल्ल होइ जाए। पीछे ना जाए भाई, उल्ल होइ जाए। ये बैठ के हमरे सब भैया ये जान लिया जाई थी खेते वेते, ये गन्ना वन्ना ला दी थी, गेहूँ वहूँ ला दी थी सब। और बहुत दिन के बाद एका देखे पाइत है। और खाना वाना बनत बाटे, लाग है कारीगर, हम कहन चली टहरियाई। वही गर्मी के मारा एकदम, अब तो गाँव में जानबे करत, लाइट वाइट ना रहत बराबर। अब जनरेटर उरेटर चालू हुए तो थोड़ा जाए के मिले। आज इतना पाए हैं, इतना पाए हैं कि इतना खुश पाए हैं। और खुशी के मारा मार एकदम गील गोबर भए हैं। आधा मार हुआ था। फत फत कर। जाने हो? चला जाए मऊहा उहा पेड़, मऊहा उहा ना आयो करब आए ना? मऊहा खत्म। ई केथू पेड़ा, कैथी का? कैथी ना, सहतूत है। सहतूत तो कहाँ फरी बा एको? खत्म हो गया। और या हमरे खिया वह काली माई हुआ, ये के हुआ? के हुआ ये? देहवा बाबा हुए हैं। देहवा बाबा हुआ? ये भैया, ये जान लिया, एक जनी मरी माई हुआ और एक जनी चट्ट महारानी हुआ, का जनी काव का भैया, हम नमवे ना जानी। और एक जनी काली माई हुआ, और ये के हुआ? ये सुरसा डाइन हुआ भैया, ये सुरसा डाइन हुआ ना होना। हुड़ुक बाबा। तो भैरव बाबा। भैरव बाबा। भैरव बाबा। भैरव। भैरव बाबा है। अब चलो पार्क में घूमे आओ, पार्क में। और हमरे सब आज खूब बढ़िया घूमे के पाइत है। ससुराल में जनबे करत है, नैहरे माही बड्डे बाय भतीजे के, बड्डा ना, बड्डे बाय भतीजे के। ससुराल में घूमे उमे ना मिलत भैया, और नैहर में चाहे जस घूमो, फ्री फंड होई के घूमो, कौनो टेंशन ना है। कहाँ जात हो वैसिया? हाँ? किरण कहाँ है? किरण? वाह गई किरण। और ये भैया अब करत हई, सबका नमस्ते, सब लोग लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कियो। अरे तुहूँ नमस्ते मस्ते कइ लियो, नाहीं जाए। हाँ, भैया जानत है, कइ दे। भैया कहत है कि भैया जानत है कि कइ दई हैं। ये हुए हमरे मोहनी। ठीक बा, टाटा।